कमो छुट्टी ना पइबो दादा, तू लोग जिंदगी में कबो काम से छुट्टी ना पइबो। ए ललकी, ललकी भतार कटनिया, बाहर निकल रे, अंदर कहाँ घुसी? बाहर निकल। बहुरिया देखे ना चलबो दादा नौकी? अरे आई गन जीजी, का नट्टी फाड़ फाड़ के चिल्लातू सुबह सुबह, हाँ? वैसे सुबह सुबह दिमाग खराब, तुहू चली आई चिल्लाए। काहे ना जाबे? नौकी बहुरिया आई, अब चला जात है। हाँ, अभी देखे तो सब मेहरारू कही, हम लोग अब लास्ट में चला जाए आराम से। तुहू जीजी। अरे बहिनी, जाए तो परबे करी बहिनी, चाहे खाओ चाहे ना खाओ बहिनी। अबे ना जाबो तो कहिहैं डे मारा नाहीं आई, होई कि नाहीं? ला चली जाई। अरे जीजी, तोहार बतिया तो एकदम सही है जीजी। ई बदला हो जीजी, आज तो उनके गई तो तू है, तोहरे में ही है जीजी, ई तो बदला होइ गवा। बहिनी चलो, बहुत देर होता, दखिनहुओ के बुलाई लेवा जाए, तब चला जाए, बहुत देर होता। चलो, भूखियो लागा हमके ना, खनवा नाहीं बनेबे, वही खाए आइस आइस है, भूख अब लाग गवा बहिनी। ठीक है जीजी, चलो और का। जीजी हो, दुल्हनिया तो बड़ी सुंदर ही, गोरी चिट्टी देखात ही दादा। अरे बड़ी सुंदर दुल्हन ही। दुल्हन हो, तार बूढ़ा कहाँ ही, नाहीं बिलगाती, नाहीं देखाती? के बड़की अम्मा, हमार बूढ़ा? तुहू लगे मजाकिया उड़ाई लेव, उड़ाई लेव। अब बुढ़ाए लागे ना, जबनिया लड़खड़ाए लागा, तो मजाकिया उड़ाई लेव। जीजी, तार बतिया ना हंसी से जीजी, हम तो दुल्हनिया के बतिया सुन के हंसी आइगा। तोहरे बतिया में कबो हम हंसे दीदी? बड़की अम्मा बैठो, हम चावा वा नाश्ता सब बनाई ले, बैठो ले पियो। अरे बहिनी, चावा नाश्ता रहा तो बहिनी, बैठी हूँ, बैठी रहो, का करे चावा नाश्ता, अब हम लोग पी के आए ना दुख लेव। अरे बड़की अम्मा, कौन चीज का दुख? बड़की अम्मा, हमरे घरे पहली बार आई हूँ, अब तुका चाहो नाश्ता ना पियाई तो हदे है। अरे जीजी, दुल्हनिया तो बड़ी तेज ही दादा, सब मेर बोले जानत ही दादा। हम तो जानी गवार वार होई कौनो, अरे ई तो बड़ी तेज ही। बड़की अम्मा, घूंघटवा उठाई दी, देखबो हम्मे? अरे बच्चा रहा तो का करे घूंघटवा उठइबो? आखिर बाहरवा निकरबो तो गोबर ओबर पतबो, आखिर बाहरवा बिना निकरे कमवा ना चली, तो देख लेबे तुका हम। हाय दो ना दुख करो। और दुल्हनिया गनवा वनवा जानत है कि नाय? कुछ सुनाओ गाना वाना। जानी था बड़की अम्मा हल्का फुल्का। तो सुनाओ गनवा दुल्हन, तनिक हमू सुनी कि हमार दुल्हनिया देखी कतना गाना बढ़िया से गावती। तार बूढ़ा होते तो उनहू से मिल लेतन, यही बहाने काव कही, नाहीं तो अब काव कही। ठीक है बड़की अम्मा, कहा तो सुनाई देत है। खनकेला चूड़ी खनक जाला कंगना, सोरहो सिंगार हमार खोजेला कंगनवा। भागेला ऐसे जैसे जेल हो गइल, जेल हो गइल हो कवन जेल हो गइल, कवन खेली ड्यूटी वाला खेल, दादा रे माथा फेल हो गइल। खनकेला चूड़ी खनक जाला कंगना, सोरहो सिंगार हमार देखेला सजनवा। भागेला ऐसे जैसे जेल हो गइल, जेल हो गइल ओ कवन जेल हो गइल, कवन ड्यूटी वाला खेली कैसे खेल, दादा रे माथा फेल हो गइल। अरे जीजी, दुल्हनिया तो बड़ी अच्छा गाना गाइस जीजी, बहुत नीक गाना सुनावत थी। और कहती हम नाहीं जानी था, हल्का फुल्का जानी था, देखो इतना बढ़िया गाना सुनावत थी। देखत हो? हाँ हो बहिनी, बहुत बढ़िया गनवा लागत था। चलो एक दू ठो और कहा जाए सुनावे के यहाँ। बहू एक ठो और सुनाई दो, बड़ा अच्छा गनवा है। कौन गाना सुनाई दी अपने बड़की अम्मा के यहाँ? अरे एक दू ठो सुनाई दो बढ़िया तनी चटकवार गाना, धमकउआ। काहे का चूड़ी हमार, काहे का कंगनवा, सोरहो सिंगार तोहसे भइल बा सजनवा, आने पजरवा नाचे। काहे का चूड़ी हमार, काहे का कंगनवा, सोरहो सिंगार तोहसे भइल बा सजनवा, कहले के सजना मोर सजना हो, खन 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 बोले चूड़िया, काहे का चूड़ी हमार, काहे का कंगनवा। बहुत बढ़िया गाना गाई बहू, मन खुश होइ गवा, दिल खुश कर दिहू बहू। कतना तक पढ़ी हो बहू? बड़की अम्मा, बीए पढ़े हिन। जाओ दादा, एबीसीडी के अक्षर पढ़ी हो, लेकिन उल्टा पढ़ी हो। बड़की अम्मा, एबीसीडी नहीं, बीए का मतलब हो 16 क्लास, जानी हो, एबीसीडी नहीं। अरे मोरी मैया, 16 क्लास पढ़ी, हम तो जानी जब मैं एबीसीडी ही पढ़े ही दादा, ये तो 16 क्लास पढ़े ही। काव जानी रे जीजी, इतना तेज चालाक बहू, तू जाने तू गवार दिहाती ही, हैं? एबीसीडी पढ़े ही, 16 पढ़े, 16 क्लास। अच्छा बहू, अब चलित है, घरो काम धंधा पड़ा होई, अब चलित है। बड़की अम्मा जी, अच्छा ठीक है, फिर आवा जावा जाई। तीनों जन के बड़की अम्मा गोड़ धरी थे, नमस्ते। खुश रहो बच्चा, खुश रहो, दूधो नहा पूतो फलो। खुश रहो बच्चा, खुश रहो, दूधो नहा पूतो फलो।